नहीं तउ चली नइहरवा बलमा ससकी दई दई रुअवई। हमई तउ चली नइहरवा बलमा ससकी दई दई रुअवई। अरे बागा मा रुअवई, बगैचा मा रुअवई, बागा मा रुअवई, बगैचा मा रुअवई। हो जाई के कोठरिया मा रुअवई, बलमा सुसकी दई दई रुअवई। जाई के कोठरिया मा रुअवई, बलमा सुसकी दई दई रुअवई। मई तउ चली नइहरवा, बलमा सुसकी दई दई रुअवई। मोटकऊ नहीं के कल्ले चुपाई मारे बैठी रहा, नहीं तो अब्बे उतार दिया साइकिलिया पर से। आयो पैदर आई। मारी गाना गावे वाली बनी है। का बा झिनकू के बापा, काहे इतना गुस्सात आया हा? देखती हा बहिनी, इतना बढ़िया गवनई गावती है, इनका नीक नाई लागत बाय। का कहा बहिनी, बढ़िया गावत बजावत चली। मोटकऊ नहीं के भैंस यस चढ़ी के बैठी हा, आ हमरे ऊपर चढ़त चली आवती हा लदत। 5 कुंटल का यहाँ, 5 कुंटल का भैंस यस लदी यहाँ, खींचत खींचत हमार हवा खसक जाती बाय। का मोटकऊ, तू तो भैंस यस बैठी यहाँ लदी के। ए लखा झिनकू के बापा, बहुत ज्यादा ना बोले, जाने कि नाई। अरे भैंस, भैंस का भैंस लगाए है, भैंस होई गए है हम। का बहिनी, हम भैंसी हुई? ए मोटकऊ, कौनो भैंस से कमी है? ओ राजू। चुपाई मारे रहा, एको दाई बोले ना, उन्हें तब तुही का ढकेल दिया हम, हाँ, साइकिलिया पास से। बहुत ज्यादा भैंस भैंस करत हया। हाँ बहिनी, अब का करी? से बनी बाय बहिनी हमरे बड़ी जुअर। यही तरह पेटवा फूला बाय डब्बा यस। कलिया बहिनी बनी रही पकौड़ी। पकौड़िया बहिनी खूब हचक के खाए लिहौ। फुलौरी बनी रही, फुलौरी खाए लिहौ, फरा खाए लिहौ, रसियाव खाए लिहौ। कुल बहिनी बना रहा नीक नीक। का करी बहिनी, नीक लागत रहा त खाए लिहौ। अब बहिनी उहे आए गैस बनाए दे बा उहे फुलौरिया। का करी, वहमा हमार कौन गलती बा? ये बहिनी गैसिया निखरी जात है, अब पेटवा तनी पची जात, मुला गैसिया निखरती नाई ना। बड़ी परेशान है बहिनी हमहू यही से। मोटकऊ नहीं के जब गैस बनी रही तो रे, कौनो जरूरी रहा यार जाए का नैहरवा? यहाँ जब गैस वैस निखरी जात तो जाते हो अपन। साइकिल खींचत खींचत हमार गति होई जाती बा। ते कौनो शौक ही नाई लाग रही आजे जाए का, जाने कि ना? मुला अम्मा हमार फोनवा के रही कहीं आजे चली आवा बहिनी। भतुआन है, कल यहाँ तेलवैया ना पहुँच पायो, त का आज भतुआन एक दिना ना जाई? बहिनी, आज हमरे भैया के हरदी वर्दी लागे, आ का यही भतुआन ना पहुँची बहिनी? के कह दिया कि रहा दिया, आज का करे जाबू बारात, एक दिना ना जाए दिया। सोझे प्रीत भोजा को रजा पहुँचाया, जब खाए के रहे उहे। अच्छा मोटकऊ, चुपाई मारे रहा, बहुत ज्यादा ढेर बोला ना, और शांत मारे बैठी रहा, गौनई वौनई गायू ना। हाँ, गौनई ना गाऊ, तोहार उहे खपड़िया खराब हुआ था हमरे गौनई से। बहिनी, जैसन हम दुई टोक गाई थी, ये सुनिन के बरी जात है हमार गनवई। मोटकऊ, वैसे गौबे करत हूँ, बड़ा मन बड़ाई लाए का। तू काव जाना गाना के हाल, कहा नाई ना, बंदर का जाने अदरक के स्वाद, उहे आए। हाँ बहिनी, जे गौनई वौनई गावत है, वो गौनई के मतलब जानत है। अब हो गाए वाए नहीं ना तो का जाने। कब अब बहुत ज्यादा बोला ना, अब शांत मारे बैठी रहा। जहाँ एक्का आखर बोली, ताम खट्ट से साइकिल पर से तू का उतार दिए, जाने मोटकऊ। हाँ, हाँ, अब ना बोला, अब ना बोला, अब बैठी रहा, चला। मारी टाई टाई करत है। हाँ बहिनी, पहुँचे वाला यहाँ है। ये बहिनी, ये गाँव का चकरुवट हुए, अब बस 5 मिनट में पहुँची थी। तरी दूर से खींच के लइके चला आए बहिनी बैठाए। अब ये परक भाई बात मारी एकदम परेशान होइ जात है ये। झिनकुआ के बापा चला। हो अरे लालाई ब्लाउज पहिरलै सड़िया, हाँ, हाँ, लालाई ब्लाउज पहिरलै सड़िया। हमर पियवा चलावै, ओ हमर पियवा चलावै खटारा साइकिलिया, हमर पियवा चलावै। हमर पियवा चलावै खटारा साइकिलिया, हो हमर पियवा चलावै। मोटकऊ नहीं के, अब खल्ले में उतरा तू, बहुत जल्दी उतरा साइकिल पर से मोटकऊ। मोटकऊ नहीं के, बैठी हुआ है, ऊपर से हमार बेइज्जती करती है, इनका लाद के लइके चलत हई तौने पाए। और कहा था कि शांत मारे बैठी रहा, मुला इनके रहा ही नहीं ना। चला मोटकऊ उतरा, पैदल आवा। झिनकुआ का बापा, ए लगावा बढ़िया, रगड़ के हरदी लगावा। तनिया मटिया मिलाए है कि नहीं हरदिया मा? मिलावा बा दीदी, कुल मिलावा बा। हाँ बहिनी, हरदिया मा मुल्तानी माटी मिलाए के बहिनी लगावे, त और बढ़िया चमक आवत है देहिया पे। एकदम इतना बढ़िया मल मल के हरदी लगावा, हमरे भैया के एकदम चिक्कन कइ दिया, चिक्कन। कि हमार भैया बढ़िया दूल्हे राजा लागे। ए, जयमाल स्टेज पे दुल्हन से ज्यादा बढ़िया चमके हमार भैया। हे दीदी हे, अरे बहिनी, दीदी चला, चुरिहारी नहीं आई है, बड़की भौजी बलाई ही, कहीं दरा बलाए लावा, सब जनी चुरिया पहिर लिया जा। ये चुरिहारी नहीं आ? हाँ गे दीदी, चला, चला चुरियावा पहिर लिया जाए, बा बढ़िया बढ़िया चुरिया लाई बा। चला बहिनी, चला, काहे नाहीं। इनी फ्री का चुरिया पहिरे के मिले, चलत ही बढ़िया बहिनी, हथवा भरे में पहिरब, हाँ, पखुरा वाले। नगाही चुरिया पहिरब बहिनी, नगाही, खूब महंगी वाली है, कौनो हमें पैसा दिए के बाय। दीदी, चलो तैली। बहिनी, चलो, चलो। ए तिनची धीरे धीरे दाबा चुरिहारिन, इतना जोर पिराता बाय। अरे ललका जीजी, तिनची बड़वा चुरियावा पहिर लिया, जब पिराता बाय तो काहे के तरी झीन झीन चुरिया पहिरतिया? नहीं, हमका बड़ी चुरिया नाहीं नीक लागत है, छोटिन छोट हमें भले रहत है। अब बहिनी बड़ी बड़ी चुरिया पहिर लिए, अब ढबर वही हाथ हम करत है, कौनो टहली नाहीं कहीं मिलत, और नीको नाहीं लागत है। ए ललकी, तहिका जवन नीक लागे तवन पहिरो। ए चुरिहारिन, तिनची उतैली करा, हाली हाल पहिरावा। अब भाई हमरे सबका नंबर लागे। हैं, हमरे सबका पहिरे के बाटे। अरे दीदी, काहे केतना उतैलियान यहाँ? चुरिहारिन बेचारा काव करे, पहिरौतिन तो हई। अरे जनी यहाँ चुरिया पहिरे का, तो टाइम तो लगबे करे। ए अम्मा, ए, बताए दिए हई, हम तो उहे चूड़ा पहिरब, उहे ललका वाला चूड़ा। ए बिटिया, का हम मिना करे हई? जवन तोहरे सब जनी के मन कहे तवन पहिरा। त टेंशन ना लिहू, पैसा हमें दिए के बे हैं। आखिर हमरे बेटवा के बियाह बाटे, सब खुशी मन से हुए के चाही। आवा हो चुरिहारिन पहिरावा, जवन जवन ये सब कहे तवन तवन पहिरावा। पैसा के टेंशन ना लिहू, निया के चार पूरा हरे दियब। ए अम्मा, दियबू काहे नाय? तो है नाय पावती है। बड़की दीदी तो काहे हुआँ खड़ी है दीदी, बैठ नाय जाती? पछवा कुर्सी धरी बा। अरे नाही बहिनी बैठ, भिनौखवे से तो हम बैठी है, बैठे बैठे जीव अकताई गवा। तिनची देर खड़ी रही, हमार गोड़वा पिराई लागत है, नाही तो बैठे बैठे करिहइयाँ ऐंठ जात है। जा बड़की दीदी, मने तो दीदी हमहू ज्यादा परेशानी है। अब बहिनी का करी, मोटपवा जान लिया जीव के काले बाय। का करे दीदी, सबके उहे बेमारिये बाय मोटापा वाली। करे कुल मिला ऐसे बकतई है करबा बैठी बैठी। अरे एक ठी बन्ना गीतिये गाई दियती। हाँ, तोहरे सबके भैया के बियाह हुए, गीतिये एक ठू गावा। काहे ना गावा जाए, हमरे भैया के बियाह बाटे, बन्ना गीत एक ठू नाई चार ठू गावा जाए। अरे दीदी हैं, कढ़ा दीदी कढ़ा।